का है, काहे मुँह बनाए बैठी हो? खनवा ना बना का? खनवा हम का बनाई, का ना बनाई? रोज रोज उहै आलू, उहै आलू, उहै घिया, उहै तरुई, मने जीव कचाए गए है कुल खात खात। अरे कब्बो तो कुछ तरुआ भुजुआ सुतार चीज बने चाहे अलगट्टे कि नाहीं? अम्मा, हमार ऑफिस जाए टाइम होइ गया। ये हलियो, तोहरो ऑफिस जाए टाइम होइ गया तो हमसे आ का कहत हो? जा तो ना अपने दुल्हनी से कहो। वो तो सूतत ही अभी। देखत हो, अबे हमार कौन गलती है? आपन मेहरारू सुताए हो तो सूतत ही। लागत है कुछ दर्द वर्द होत होई। जाओ देखो का दर्द होत है का नाई। हमहीं तो कई कई मरित बाटी। कहियो इच्छा है सुतारे की मने कबो एक खोंच चाहे एक पसर के हुकदाय पाए हुए। सुतले रहा छी तैसे हम चाह नाश्ता कुल बना के फिट कई दी था। हमार तो वैसे जो कच्चा होए है, सोच रहे नट्ठू पतोह है तो एक और बना बनावा मिली। हमें तो कोनो फर्क ही नहीं पड़ा पतोह है काई। अपने करे खा, अपने मरे खा, अपने जाए खा। जाओ भैया जाओ देखो, नहीं तो देरो होई। देखी था का करत ही। ऐसे तुहा कहे चाही, अभी नवा नवा ओकर बियाह बा। हाँ? मान लो ओकर मेहरारू कभी ना उतना आदत वादत होई, नैहरे का आदत है। धीरे धीरे सुधार आई, तो तुम लड़का से हमें कहा छुपा जाके बोले वाले लागे। हाँ? अब बात कहानी होए लागे दोनों में तो बिल्कुल ठीक है। तुहूँ हमें बोले लागत हो, तुहाँ हमार मेहनतिया नाहीं देखात है। 4 बजे पछिलहरे उठ के सारा काम कइके बना खिया, छुट्टी पा जाई थे तब सूत के उठत ही। आखिर हमार अब कमन जांगर है, हमरे हड्डी में ताकत है, हमार कमवा बिल्कुल तुहाँ नाहीं देखात। अभी तो नाहीं कहना बेटा, वो जाए के मारे लागो, गरियावे लागो, कुछ डांटे लागो। अभी यह कहा ना कि बाबू जाओ देख, सुतत ही कि का करत ही, सुतले रहत ही, रोज हम ही करी था। वो तो हम जानी तो तू ही करत ही, लेकिन अभी नवा बियाह भवा ना, ऐसे कहे चाही। अब का कहे चाही, का नाहीं कहे चाही, अब हमरे कुछ दिमाग में नाहीं सूझत, जौन हमरे आवत है जबानी तौन कह दी थे, तो हमरे अंदर छक्का पंजा ना आए। आज लागत है हमार लड़का भूखे चला जाई का। जा, कुछ कह पाओ तो थोड़े कह दियो। जे ही कुछ हमार बच्चा आज बहरे खा लिया, इतने जल्दी ना कुछ हो पाई। जौन करे के रहत अपना काम निपटाए, अभी कुछ बनाए ना पा है। और सुनो, का तहार जियरा कहत है खाए क बता दो, तुम लई पे जो कहा चुरुआ जालू खिया तरई है बनत तोहरे। का सोची, का ना सोची, सोचे रहने तो पतोह है, आई नीक नीक बनाई खवाई तो का देखते हो कौन नियर मिल गए। बूढ़े जोग जब अपने कह के खा खा तो का बताई, जैसे नहीं भाई तैसे ठीक। ओहो, अभी तो ये सुतता ही, अगर यह मेरे कहे सुती होती है तो ये हमें ड्यूटी कैसे भेज पाई है? ए, ए, अरे सुनो हो। कहाँ कहाँ आज जगा दी हो? हम ही आज जगा दिहन, मने टाइमिया देखो कितना हुआ था, जहाँ सोई हो वही देखो खिड़की के राही जंगला के राही घाम आई है। हाँ, आए तो गए। तो हमें का हुआ था? इससे पहले तुम्हें एक दाई जगा गए रहन और देखी तभी फिर सूत थी। तब का करी जब हमार नींद नाई पूरा भय रहा, जब आए हो जगा गए रहे हो तो हम फिर से सोई गए, नींद हमार पूरा नाई भय रहा, समझो? अभी जा पूरा भा। अच्छा, हमें ई बताओ, तोहरे कुछ लाज शरम है कि लाज शरम नाई है, हाँ? कि कुल घोर के पी गई हो? अबहीं तू नवा नवा आया हो, तुहा तो अबहीं समय से उठे के चाही। बूढ़ महतारी हमार उठ के झाड़ू, पोछा, बर्तन कई के खाना पानी बनाई लेती, चाय पानी सबका दई देती, तब तू उठत ही। और हमार ऑफिस जाए के टाइम भा, आज लंच नाई बना है, हम काव लेके जा? अच्छा, जब कुल कई लेती तो लंच में दे दी है तो कौन बड़ी बात हो जाई? अपने लड़के क्या नाई दे देत? अपने माई का एक ते पूत हो, एक ते बेटवा हो, इकलौता हो। लंचवा दई दी है तो कौन दिक्कत हो जाई? जब कुल कई लेती तो लंच में नहीं दे पाओ थी, वो दे दिया करें। आखिर वो नहीं लड़का तो वो। अच्छा, वो नहीं हम बुढ़ौती तक लंच दिए तो तू का कर करती आयो? तुहा का कर हम बेह के लेके आया है? मुँह निहारे करती, जवान तू हो कि हमार महतारी, पहले ही बताओ। हमें लागत है तोहर महतारी तोहरे आगे रोए हुई है रोना, कि सूती हैं। सब का करें? सूतत हो तो नाई कही का, जब सूतत बाटू। तो हमरे लगा आए के ना गुस्सा, जानो, सोए गए तो सोए गए, हमारा भी अपने नैहर का आदत पड़ा है। जा तोहर महतारी हुए, तनी भर लंच में दे दी है, गठिया दी है, बांधे कुछ तो कौन सा उनका वो हो जाई। वैसे भी तोहरे मम्मी बहुत नाटक नौटंकी आवत है, तोहरे लोग के मुंह पर सोच बनी रहती। अब आज तो हमार लेट होत है, हम जात है ऑफिस बिना खाए, बाद में निपटब। बाद में ना निपटो, हमरे नैहर का दिन धरवा दो, हम जाए अपने नैहर। बहुत हो गया, बहुत रही हैं, अब हमें भेजे नहीं चाहिए। हे, सही बिना खाए जात हैं। और हमरे ऊपर इतना तान तूरत हैं। हाँ, अपने महतारी से मांग लेबो, लंचवे दे दिए तो कौन इतना बड़ी बात हो जाई? मने जैसे हुए, और तैसे हम हो तो परिवार हुई घर के, तो हमें जैसे जान पर से नौकर ओकर जानत हैं कि महतारी से ना मांगे, खाली मेहरारू से मांगे। रे, महतारी से मांग सकत हो, कह सकत हो। हाँ? माँ का अलग जगह है, पत्नी का अलग। हाँ अम्मा, हाँ, हाँ, का बताई भाई, इतना झंझट रहा था, सोवे नहीं मिलत है। अब किया जाए सास से रोज लड़ाई कि हम अपने नैहरे बड़ा आराम पाही, अपने महतारी के बिटिया हैं। ऊपर से इतने जौन तोहरे दामाद जी हैं, आए के हमरे ऊपर इतना तान तूरत है, इतना तान तूरत है, सोई रहन जगाए दीन, कहा था कि चल के लंच दी। ऊपर से कहा था हमार महतारी रोज कुल काम करत ही, तो हम कहें कि जब तोहर महतारी कुल काम करत ही तो लंच में दे दी तो कौन बड़ी बात हो जाए, हो तो नहीं बेटवा। काहे नहीं बहनी, कोनो गलत थोड़ो ना कहू, सही बात कहू, मने तू हमरे एक बिटिया ही दे, हम सोरा ठुनाई पैदा करे है। और बहनी मने खाए पिए का आराम है, खाए पिए का आराम कहत ही कि उहे आलू, उहे घिया, उहे तोरई, इनके घरे पनीर वनीर कब्बो बनबे नहीं करत। हम तो अपना कति बाहर से पैक कराई ली थे। जब कुछ वही ऑर्डर दे दे, कह दे, "जात वहाँ से ऑफिस से ड्यूटी के का हम कति ले आए।" हे दुल्हन हे, हे अम्मा, अच्छा रखो फोन तो, अरे बूढ़ा आई गई। ठीक है बहनी, अच्छा रखी था। लेकिन बड़ा निखर कट्टा परिवार है। बताओ, मने तरुआ भुजवा ना कुछ बनत घरे नीक नहीं और हमार बिटिया पैक करावत ही। अच्छा ठीक है, हमारा बाद में बात करो। अच्छा तो काटो बहनी। कहो दुल्हन, मने ई बताओ कि यही तुहा इसे दुआरो बैठ के बात करे के चाही, नहीं नबेली तू आयु? बाप रे बाप, टोला मोहल्ला गाँव गड़ी मनई का कहिए, चल के चलो अंदर चलो, चलो भाग के कोठरी में। का कहिए का? हम घर में अंदर उबत रहन, तनी भर आग भरे बैठ गए, के आवत जात है इसी? और रही बात पतोह कोनो इंसान है नहीं हुआ, आखिर उन्हों तो इंसान हुआ, कौन जरूरी कि उन्हें कोनो घुसेरे रहा है? अरे उन्हों का ऐसा राखो जैसे दुनिया रहत है। जान पर से कि कोनो अलग ग्रह से प्राणी आए जानी पतोह कि उन्हें कोनो आए रहो अंदर, के देख ना पावे। तुम्हें दुनिया देखे, पतोह देख ली तो का हो जाई? देखो हम तुमसे तुराबाजी नहीं कर पाते, चलो कोठरी में चलो, भाग का हो। अभी नई नवेली आई है, न बहरे बैठे बड़ा शौक है। कहे रहन अपने महतारी बाप से कि शहर कहर में शादी करो, पठाई दीन ही गाँव बेह के, परदवे करत बीतत है। दुल्हन, ई बताओ, हमार कपड़वा छता पर से टारे रहू कि नाय टारे रहू? दुआरे मुहारे बैठ जाए थे जाए के, तब तो कहते तुहें दुल्हन दुनिया देख ली, हम छता पर से कपड़वा टारी तब ना हम दुनिया देखी। जहाँ नाई काम करे तहाँ लजवावत हो, जहाँ काम करे तहाँ से कुल लज्जा दूर कर देती हो। ये कौन मेरे लजवाओ, तू लजवाओ तो ठिकाने लजवाओ। ये करुआ जटारत हो, ये करुआ नाई टरती हो। या तो कहियो ना टारो या तो रोज टारो। कबो कबो तो जात हू बिना बताए कान कौने मीटिंग मा उठाए लावत हू कुल। और कबो कबो परे रह जात है, देखो काल परा रह गए, अब रात में पानी आए बरस दिहिस, भीज गए कपड़ा कुल। हम जानी तू हटाए होबू, जब एक दिन हटावत हू एक दिन नाहीं। अब हमें कौन पता कि कहिया हटावलू कहिया नाहीं, माने हम आज पूछे चली आए। तो कौन सा दिन में भीज जाई? अरे दिन में तो परा रह गए रहा, नाहीं हटाए रहू तो रतिया में जब बरसा तो भीज गए। बिना वहाँ पहिने भर हाँ पूजा करे भर तब देखे कपड़ा बहनाई। दिन मा होसाक मनई टारे रहा था, कब रात बिरात बरस के कौनो पता है? तो हम नाहीं जाब आने वाने, नाहीं भैया कहबू कि छत पर घूमत ही। और ऐसे पहले जाती रही, टहरती रही, घूमती रही, जब मन करे कपड़ा उठाए लावल करत रही। उ जब फोने में नेटवर्क नाहीं रहत रहा, हमरे घर से नैहरे से फोन वोन आवत रहा, तब हम छत पर जात रहा। तो जब जाई और आवे लागी तो सोची ही बहाना लो कपड़ा उठाए ले जाए जब परा है। लेकिन अब स्पेशल तैयार होके हम नाहीं जाब छत पर कपड़ा आने। बाहरे बैठे के रोज जात हो, वहाँ छत पर तो दुनिया देखी। तब तो अब तहार नेटवर्क मोबाइल नीचे में पकड़ी, ऊपर ना जाओ पकड़ावे। जाई था, लाई था, नरक करी ही पतोहिया। ऐसा सास को हम मुराही झाड़ ली था। ए, चलो झट से तैयार हो जाओ ना, चलो चलो कहूँ घुमाए लाई, चलो घूम आवा जाए, कुछ खाए आवा जाए अच्छा चीज बाहरे। नहीं, हमें कहूँ ना जाए के, ना कहूँ घूमे टहरे जाए के, ना कोनो अच्छा चीज खाए जाए के बाहरे। अरे काहे गुस्सा नहीं, काहे रिसियान हो, चलती हूँ नहीं, चलो कुछ अच्छा चीज, आज हम छुट्टी ले है ऑफिस से, चलो कहूँ बढ़िया जगह घूम आवा जाए और खा पी के संझा का आवा जाए। छुट्टी ले लियो तो का करी, छुट्टी से कौन मतलब, हमें जाए ना है कहूँ। तहार तो रवैया हमें कुछ समझिए में नहीं आवत है। आज हम छुट्टी ले लिया है, कही तो चलो घुमा टहरा लाई। हम ना जाबे घूम टहर के आओ, दुनिया भर काम तबो घरे करे पड़ी। तो कई परिवार झूला था, खाली हमरे माता पिताजी तो हैं। दो मने चलो अच्छा कुछ वहीं पैक करा लाई, ना बनाओ पड़ी तुम बस। ओकर कुल के बात नहीं है, हमें खाली एक चीज का टेंशन है, सुबह हम देर तक सोवे नहीं पाई। तार महतारी 4 बजे उठ के खुडुर बुडुर खुडुर बुडुर करे लागत ही, तो कोनो जरूरी है कि वह एक ठो कहावत कहा है, कान कौन देहाती कि दादा सरसैया लादे रहे तो का सब लादे, हैं? वो 4 बजे वो उठत ही, तो पतोहियो उठ पाई है, उनके घर पुराने जमाना में नहीं हुई हमरे लोग। अरे, ओमे नए या पुराने जमाना कौन बात है? जेकर पति ऑफिस जइहें या जेकर बच्चे स्कूल जात होइहें, तका जल्दी है तो उठे परत होई, सबका उठे परत है जल्दी। ओमा नया पुराना जमाना कौन बतिये ना है, जल्दी उठी ना है तो काम कैसे होई क्यों? अब तो हमें इतिहास पढ़ावे लागो, ऐसा है ना कि हमें ले चलो, हमरे यहाँ छोड़ आओ, हमें तो थोड़ा आराम का जरूरत बाटे, यहाँ हमें जल्दी उठ जाए परत है, का बताई। हमें तो ना इतना टाइम है। तो ना टाइम है तो हमें घुमाओ टाइम है, हम घुमाओ नहीं जाब तब। तब तो आज का हमार छुट्टी लिए बेकार कर दी। जाओ हटो जाओ, हमें सोए के नींद पूरा करे दो। नींद पूरा करे वाली बहुत बड़ी बीमारी है इनकी। वो देखो तो सोई गई, राय सुनाई जाइए, आज का हमार दिन खराब कर दी। अम्मा, हम ऑफिस जाई थो, कहाँ गए हो तू? भैया, हम चली गए रहनी ललवर का सेबवा आने, पतोहिया कत्ती ढेर रोज होई के फलावरान रहा। तो तू का करे दौड़े गयू बाजार उजार करे, हम ले आई इतना सेब, हमसे कह देती। अरे रहा दो बाबू, हम ही ले आन, तनी भर घूमे टहरी आन, खून टहरी के। अब तू कहूँ संझा भरे मौत जाओ, अगर पुट से लाई आन, अब खाए वाग मन कही तो अपन निकाल निकाल खाई हैं। अच्छा, तो हम चली थे ना अम्मा। ए सुनो, ए का पतोहिया, ये कहाँ जात है? हे चलो चलो थो ना ऑफिस अपने, वैसे हम वहीं छोड़ दी हो तो हमरे यहाँ। अरे पतोहिया, ये कौन मेरा चक्के माँ? ये कैसन जात हो तू? और हम कहाँ वैसी जाए का, हम ऑफिस जाब अपने। तो कही तो पहले चलो हमरे यहाँ, हम वैसे छोड़ दियो तो तू ऑफिस चला जाओ। अभी कौन जवाई हुआ अम्मा इनका? मने हम ऑफिस जाई था वैसे कल इनके चक्कर में हम छुट्टी ले लिए रहन और काल का हमार वैसे नुकसान भा, सोचन जल्दी निकल पड़ी। पतोहिया कहाँ चक्कर में जाती, ये हमें अरकन आई ठिकात है। अरे सुतारे बढ़िया जाती हूँ। हाँ? सासू अम्मा तो ढेर मीठ मीठ बोले कोशिश ना करो, उनके सामने बड़ी सीधी बन जालू। और हम जाते ही नहीं, हमार मन बिल्कुल नहीं लागत बा, जाए तो घूम टहर के आई। वैसे भी ये घर में हमार चलत का है, यह कुल कही जात है। ये बच्चा, अब ये हमें वक्त नहीं ठिकात है, जौन मेरा तैयार हो गयो चक्कम। हम ये हमें लयू ना जाबे, हम टाइम बिल्कुल नहीं, हम जात है ऑफिस। तो ऐसा करो ना, हम कति का बुक कर दो, चाहे टैक्सी टेम्पो कुछ बांध दो, हम चली जा। का कही, का ना कही, का कहा तो बाबू, ऐसे ना ठिकाई, बचवा ले जा, छोड़ी ना हो, ऐसे छोड़ कैसे निकल जाते हैं, भरा दिया रहे सही। कल ऐसे हमारा ऑफिस के चक्कर में कुल मामला गड़बड़ा था। तब ऐसे पतो है ना जात ठीक लगती, छोड़ यार ना भैया। जब मना कहा था जा टहरी आवा, या पता है तो कत्ती सेब लाए रहन, इहो लिए जाओ ही धइलो टैची में अपने, वही सब खाए वाली हो। और या भैया कुछ फल फ्रूट में मीठा और खरीद दी हो राही में, ऐसे छुच्छे जात पतो है ना निक लगती। नहीं, ये का सेब रखे रहो, और फल लो, मेवा मिष्टान मिठाई दियो जरूरत नहीं है। कहूँ हम मंदिर में दर्शन करे नहीं जाइत है, हम अपने नैहरे जात है, वहाँ है खाए पिए कुल चीज। रह दो मत, तू कुछ ना बोलो, कह दो आमा। जाओ दुल्हन जाओ, बताओ नाई मानी, यही मेर का चक्कर में तैयार हो गई और वो समीज सलवार पहन के चली गई। जाए तो दादा, हम पहने ओढ़ा कत्ती बोलबे नहीं करब कुछ, जौन मना हो तौन पहना। हाँ, वो बोले लागब तो बेटा वो कहे लागी कब का मने समीज सलवार कपड़ा नाई हुए। हाँ, लेकिन एक हिसाबन जानो समीज सलवार ठीक है, पूरा देहिया ऊपर से नीचवा तक तो पहना, पेट दिखात है ना पीठ। जाए दो, अच्छा ओढ़े बेढ़े ही। देखियो अम्मा कि नाई देखियो, ऐसन निकर कट्टा है दामाद तहार गुस्सैल कि वहीं बाहरे से हमें छोड़ के चला गए, देखो घर में नाई आए हैं। ऐसा है इनका पूरा परिवार है, ऐसा है घर आना सब जने। हाँ, हमारे बिटिया गलती तो करबे करत है, मने भी हो कोनो बात भाई, बाहरे से छोड़ के हमरे बिटिया चला गए है, घर में नाई आए है तनिक भर। का बताई अम्मा, हमार तो जीव कचाए गए, रोज लड़ाई, रोज झगड़ा, रोज करके यहाँ तक कि हमरे ऊपर हाथों उठावे लागे हैं। हम तो पहले निर्णय कर लिया ना कि तो अपने माई लेकर रहो कि तो हम पूछबो कि हम कि बताओ अपने महतारी बाप वाली करबो कि हमार वाली, तब कुछ बोलबे नहीं किए, बीते 3 दिन से हमसे कुछ बातचीत नहीं करत है जानू, तब हम चली आए हैं। तो हे ननद जी, पति पत्नी में सबके झगड़ा होत करत है, ओकर कौनो बात है? पति पत्नी लड़ाई झगड़ा में कमानू की तनी भर करे तो रिसिया नैहरे चली आवे। अच्छा, तू बड़ी ज्ञान देवे वाली है, हाँ? जैसे हमरे बिटिया के सथवा ओकरे ससुरे मनइये करत हैं, वैसे हम तोहरे सथवा शुरू कर दी, का करेगा? कहो शुरू कर दी। हाँ, अपना तो तू कुछ कहे नहीं जाती तो का जानो, तू हम्मा कुछ कहबन करती। जाए के चुपाई मार के है, दखलंदाजी ना करो, जब कुछ अच्छा चीज बना के लेके आओ बिटिया ही खाए। चली ही कानून सिखावे। वह चाहती कि जैसे हमरे बिटिया का ससुइया ओका सतावती, ऐसे मैंने शुरू कर दी। बस अब इन्हें कुल मालूम हो जाए, पाठ पढ़ावे आही, जान पता उनका ना पढ़े है। अब ऐसे करे लागी तो तू जाओ नैहरवा तो तोहरो इहे हाल होई। अम्मा जानत हू, ना खाए के सुख, ना पहिरे के सुख, और ना आजादी भर कहूँ उठ बैठ सकी था। हमार तो बड़ी नरक होई, हम जल्दी जाबो, हम नाहीं जानिउ। कुछ नहीं बिटिया, कहूँ नहीं, कतई नहीं जाए बा। जब तक दमाद आए के नाक रगड़ के माफी मांग के तोह ना ले जाए, हम भेजबन करब। बूढ़ी हमार बिटिया, एक्के बिटिया हमार रहे, इतना सुख से राखत रहन। रोज बड़े सवेरे खुडुर बुडुर, खुडुर बुडुर उनका महतारी 4 बजे करे लागे नहीं, तो दुइये परिवार में कौन जरूरी है 4 बजे उठ परे, का करे हम उठी? हाँ, तब का? बड़ा नालायक परिवार मिल गए। अरे महतारी बाप चाहे जस रहे, कम से कम दमदा तो ठीक रहत। तब और का, महतारी बाप चाहे जस रहे, लेकिन आपन पति जब ठीक रहत तो मेहरारू रह ले जाती बेचारी, लेकिन जब वो नहीं ठीक, हम कहाँ से रह ली, केकरे बल पे रह ली? अच्छा चलो तू टेंशन वेंशन ना लो, हाथ गोड़ धो, चलो कुछ बनावत वनावत ही, चलो खाई लो। मेरा ना हम तो बहिनी नहीं करी, निकरी आए माया जाल से। वह तो ना निकरी आए तो घुरघुर मरी। बताओ, हमें तो नाहीं लागत है कि इनके सास ससुर की गलती है। इतना सीधा सास ससुर बेचारे हैं, लड़कियां देखो, में हम देखे ना उनका लोग का बात व्यवहार। इतनी कड़ाकुल रही, हियाँ एक ठो गिलासा माज के पानी जे नाहीं पियत रहा अपने हाथे लेके, तो ससुर में कैसे खटाई? हमें तो नाहीं विश्वास है कि उनके लोग इन्हें सतावत हैं। जेकरे महतारी बाप खाली एक बेटवा, ते पतोह के सताई? 16 पतोह होती तो केन सताउती? हमें तनिको विश्वास नाहीं है। बपई हम का करी, कैसो कैसो इनके बियाह गौन भय रहे, डोली रही, हम जी गए रहे ना, फिर से मढ़ियाई गई। हमरे ही बिटिया गलती घर भर निकारत होई, बताओ हमरे बिटिया कौन गलती है? हाँ? तू दमाद हो, हमरे मुहारे तक आयो है, हमरे बिटिया को ही बाहर में छोड़ के तू चला गयो हो, घर में ना आया है, तो तोहरे घमंड होई गा है, हाँ? आप तो बोलते चली जात हो अपने बिटिया को गलती कुछ सुनो हमसे। हमें कुछ नहीं सुने का, हमार बिटिया हमरे लगे पैदा भई, पली बढ़ी, हमें कुल मालूम है, हमरे बिटिया कैसन कौन गलती है वो? तहार बाप, तहार महतारी, हमरे बिटिया के जत्ता पावत उतना सब मिलकर सतावत हो, और तू अलगे सतावत हो, यहाँ तक कि हमरे बिटिया के ऊपर हाथ तक उठावे लागो तू। हम ना हाथ उठाना, तहार बिटिया हमरे ऊपर खुद हाथ उठाए रही। हाँ रे बापा, पतोहिया बेटवा के ऊपर हमरे हाथ उठाए रही हो। बाप रे बाप, हमहू तो आज सुनी था। सौके सीधी बात, तुहाँ हमरे बिटिया के लेके अगर अलगट्टे रहे को अपने महतारी बाप के छोड़ के, तो हमार बिटिया लई जाओ, वरना हम अपन बिटिया भेजब नाई। अपने बाप महतारी से के बांट कइ लेत है? हम अकेला हई, हम अपने बापे महतारी छोड़ के जाई, वरना लइका अलगे रही। ऐसो कहूँ होत है? वो तो कहे नाई है, संसारों में ऐसन बहुत होत है। एक्के बेटवा जेकरे रहत है, उहो महतारी बाप इना जानो के पतोह नाई सतावत हन, उहो सतावन, अच्छे सतावन। एक्के पतोहिया आवत ही, लेकिन पसाई लेत ही। बड़े भी नहीं हमार बिटिया उठत ही, ओकरे बाद पर्दा अलगन से, आजादी अलग से नाई है कौनो चीज को का। तोहरे लोग का का पता है, हमरे एक्के बिटिया रही, जैसे तू अकेले बेटवा अपने माई को, वैसे हमरे एक्के बिटिया रही। बड़े लाड प्यार से अपने बिटिया के पाले रहन, कौनो मेर के तकलीफ अपने बिटिया का आज तक नाई दिहे रहन। अब अगर तोहरे लोग एक ही रवैया रही, ऐसा करबो, हमरे बिटिया का आजादी नाई देबो, तो एका जान लियो, हम जाब FIR दर्ज कराए, वो करवा देब हथकड़ी तोहरे लोग का। तो ठीक है, राखे रहो आप अपन बिटिया, राखे रहो, यहाँ लाइव नाई ना कौनो जरूरत हमन का, लगवा दो हथकड़ी हमरे लोग के। अपने बिटिया के गलती बिल्कुल एकदम मनते नाई हो। हे भैया, हे ला, हमें दे दो, हम समधिन से बात कर ली। लियो, लियो, लगाओ, कान के लगे लगाए है, बोलो, का उनसे तू बतवाबू? हाँ समधिन जी, राम राम। होई गए तहार राम राम। का मुहानी हो? समधिन जी कही था लड़कन के लड़कई में हमरे बड़े ना बाझो। आपस में दोनों जने पति पत्नी हो, लड़िया झगड़िया, कबो प्यार से रहिया, वो हमरे लोग काहे तीत होई? ऐसा है समधिन ना, हमें तू ज्ञान ना दियो, ज्ञान बहुत तोहरे आवाला लंबी लंबी मारे भाई, सही कहत रही हमार बिटिया। अपने बेटवा के मुंह पर तू बड़ी सीधी बन जाती हो, हमरे बिटिया काहे सतावत हो? हम अपन बिटिया नाई भेजब चाहे जौन हुए, जब तक तोहरे लोग सुधर नाई जाबो। आखिरत में बताओ हमरे लोग का कौन गलती है? माँ सहित के बनाई खियाई थम है, तहार बिटिया एक कप चाय आज तक नाई दिहे ही। हमरे बूढ़ी बूढ़ा से तो ओका कोनो मतलब ही नहीं, हमरे अपना करित खाई थे दोनों जने। हाँ, हाँ भाई, और लांछन लगाई दियो। ऐसा है सासू माँ कि आप अपने बिटिया गलती नाई मनबू, चाहे जितना केहू कहे, ठीक है, तो राखे रहो वहीं और कई दियो FIR दर्ज। हमरे लोग जेल में जाके तैयार है। और आइंदा अब हमरे घर में उन्हें पठवे की कोशिश ना कियो, पठवे की कोशिश अगर कियो तो सुधार के। दियो, दियो, अपने महतारी के दियो। बिल्कुल नहीं, महतारी, महतारी माने कुछ समझते ना, महतारी का दीदी है तो है ना अभी इनका। ढाक के वही तीन पात, कौनो मतलब ना निकली बात से। अब अपनी बिटिया वहीं राखे रहो बस। हाँ तो ठीक है, राखे तो है। बताओ हमरे बेटवा में कौन कमी है, ना कौनो मेर का नशा पाती करत है, ना कुछ, ना कौनो कमी, एक ठो सुरती और पान पुकार हमार बच्चा कुछ तय नाई है, हल्लई बहल्लई नाई करत है, चार ठो लुक्खा लेके कि हर बार कहूँ घूमे टहरे। अपने ड्यूटी जात है, ड्यूटी से आवत है, घरे दुई कौर पाए जा खा के सूत जात है, अपने काम से मतलब राखे हमार बच्चा, ऐसन लड़का केहू कहाँ मिली? रहे दो, ढेर टेंशन ना लियो, जैसन जे करी तैसन ते भरी।